ए अम्मा, जाना थू, आज बुआ आवत रहिन, बुआ बड़की अम्मा घरे चली गईन, अपने घरे ना आईन अम्मा। देखे रहे अम्मा ना, बड़े क मिठाई के डिब्बा लेहे रही हैं और सेव संतरा लेहे रहिन अम्मा, कुल बड़की बुआ खिया लइके गईन है बुआ, हमरे ताई एक ठो ना लइके आईन अम्मा। जाए दा बेटवा, जाए दा, चाहे बड़की अम्मा खिया लइके जाए, चाहे तोहरे खिया लइके आवे, बात बराबर बाय। एका कुल ना कहे के चाही बेटवा, उनके जहाँ मन कहे तहाँ आवे जाए। दोनों घर ओनही क है, दोनों भाई ओनही क हैं, चाहे उनके किहाँ आवे, चाहे हियाँ आवे। नाई अम्मा, हमरो मिठाई खाए के मन कहत बाटे। हम बुआ से मांगे है रास्ता में, हम कहेन, "बुआ हो, एक मिठाई दे दा," लेकिन ना दिही है बुआ, लइके चली गईन बड़के बाबू खिया। जाए दा, अब्बे हम तोके ताई मिठाई मंगाए देब बेटवा, तू काहे मिठाई के चक्कर में पड़ा हया? देखा, जल्दी जल्दी मटर छील ले, अब्बे तोहरी ताई हम घुघुरी कौरब, घुघुरी कौरब, चाय बनाइब, खूब हमार पुतवा चाय पीहे, घुघुरी खइहे। हाँ अम्मा, बुआ आई है, उनका दिहु हो ना कुछो? ए बेटवा, ऐस ना कहे के चाही। अरे बुआ, तहार बुआ हईन, ऐस ना कहे के चाही बेटवा, उनके नैहर है, उन चाहे जहाँ जाए आवे खाए, और काहे न देव्या, जवन बना रहे तवन दई जाए। जात हई बेटवा, हम मटर छील के और तोहरी ताई घुघुरी लइके आइब। ए भौजिया, भौजी! बुआ आवत हईन अम्मा, बुआ आवत हईन। का दीदी, आवा बैठा। हाँ, हाँ भौजी, अब एक आध घंटा तो बैठबे करबे, आए हई। ए दीदी, तू बैठा, हम जाई कुछ बनाए लाई। का भौजी, तुहूँ परेशान हऊ झूठ है। अब बड़की भौजी किहाँ से चाय पानी कई के आवत हई, रहई दा, तनी एक घंटा बोलब बतियाब, फिर अब्बे हम चली जाब। ए बुआ हे, मिठइया ना लइके आऊ है? हाँ, मिठाई लाए रहे है कल्लू। बुआ, हम तोका देखे रहे रस्तवा में, झूठ ना बोला करा। सेब लेहे रहू है, अनार लेहे रहू, बड़क के डिब्बा में मिठाई लेहे रहू है बुआ, हम मांगे ना है, देहू ना है। अरे बेटवा, वो आधा किलो तो लइके आए रहे, सोचे है कि अब्बे लइके चलब। बड़की भौजी कुल दे दिहन लड़किवन का। जाए दे तू दीदी, एका कहई दे, एका जीभ चटोरी भई बाटे, इतना खियाई थे इनका, लेकिन तबो चाटत रहा थे। तू बैठा दीदी, हम कुछ लइके आवत है। ई कलुआ मारत है अपने महतारी के आगे हमार कुल भेद खोल देत है। ए बहिनी, तोहरन सब बतावा, इनके किहाँ हम मिठाई लइके आइब। अरे, अब बस सादा पानी लइके अइहें, दई दइहें, कहिहें भौजी इहे बा हमरे। अरे, जब बड़की भौजी किहाँ मेर मेर से चीज खाए पिए के पाइत है, तो बड़की भौजी किहाँ तो लइके आइब। देखिया का जनी के लइके आवे। ये झटपट में पकौड़ी बनाए देहे है, दई दी दीदी खाए, तब तक ले जाई, जौन मटरिया छीले है, निमोना भात बनाए देई। हाँ बहिन, बिटिया बहिन हईन, कहाँ रोज रोज पहुँची रहथिन। अरे बिटिया बहिन के खियाए पियाए से धन के बरक्कत होत है, बरक्कत। हो नाई, बिटिया बहिन से गुस्सा करे के चाही। ए दीदी, ला, तब तक ले पकौड़ी खा, हम जाई कुछ और बनाए देई। खाए ला बुआ पकौड़ी, खाए ला, हम जात हई, तोके ताई पानी लेके आइत है। ए कल्लू बेटवा, पियास ना लाग बा, अबहिन इहे हम पानी पिए है। ए भौजी, पकौड़िया खा, अई बतावा, कौन चीज आज हम बनाए के खियाई तोहका? बहिनी, कैसे हम बताई इनका कि हम नाई कुछ खवैया है। बड़की भौजी के ओर पनीर बनत बा, पूड़ी बनत बा, खीर बनत बा। अब्बे कौने पेटवा में हम पनीरिया खाबे, अगर हमें नहीं किहाँ कुल खाए लेब तो? का कही हम इनसे? के किहाँ तो खुद ना हमारा रहै के मन कहत, इतनी बेर होइए, अबहिन तक बहिनी सोझे बिस्तर नाई बटुरा बाय खटिया पर से। अरे, गरीब के गरीबे रह गई हैं हमार छोटकी भौजी। से भौजी का बताई, भूख तो तंचो नाय बा। ई जौन पकौड़िया दिहे हऊ ना, एका लइजा खाई ला, दैदा कलुआ खाई ले। भूख नाय बा भौजी, नाय तो खाई लेइत। ए दीदी, अब ऐसन न करा, हम मानत हई दीदी की गरीब हई, यही के नाते तू हमरे किहाँ नाय अउतू जातू ना। जब भी हम कुछ देइत है तू खातू ओतू नाय दीदी, मानत हई हम गरीब हई, लेकिन अब दीदी इतना ना गरीब हई कि हम बहिन बिटिया की इज्जत ना कर सकित। बिटिया की इज्जत करे सीखे हई दीदी। हे दीदी, खाई ला, और जात हई हम नमूना भात बनाए के लाइब। खाइ लेहू दीदी पूरा पकौड़ी? का करी बहिनी, पकौड़िया त हमार भौजैया बहुत नीक बनाए ब्या। अई एक्कै ठो खाए, इतना नीक पकौड़ी बनाए ब्या, मना कहत बा कुल खाए लेई, लेकिन अब्बे कौने पेटवा में हम पनीरिया खाबै? बहिनी, इहो त ना बा कि हमार पेटवा खाची होइ जाए बाढ़ के। अब इतना पकौड़ी खाए लेब कि अब्बे हम पनीरिया न खाए पाइब। अनबाय दुई पकौड़ी खाए लेत हई और ही धई देब। इनके इहे झोपड़ी झोपड़ा बाय, खटिया मचिया कुल यहीं दुआरे परा रहत है, घर भर यहीं बहरे सोवत जागत हन। और कहत हिन दीदी हमरे किहाँ ना आयो तू, अब इनके किहाँ हम कैसे आई? ते घर दुआर ढंग के रहे ते अइबो करी। अम्मा, अम्मा, जल्दी जल्दी लइके चला, हमार लोटवा भरा बाटे, हाथ पिराए लागत है। हे बुआ हे, ला, तोहका ताई देखा लोटा भर के पानी लइके आए है। ला, कुल पानी पी लेहू बुआ। हम जात हई अम्मा खेले अपने दोस्तन के साथे। जात तो हया, लेकिन जल्दी से आया, निकर जात है ना तो तहारे आवे के जून बेर नाय होत है। हाँ, हम जल्दी से आइब अम्मा, जल्दी से। ए दीदी, नमूना भात खाए ला, देखा हम तोहरी ताई केतना नीक के नमूना बनाए हई। हाँ बहिनी, नमूनवा तो बहुत नीक महकत बा, मह मह महकत बा, लेकिन अब्बे कहि देब नीक बना बा, तो हमार भौजैया कहे कि खाए ला, हम खाए लेब बहिनी, पनीरिया कौने पेटवा में खाबै? का सोचत हौ दीदी बैठ के? तोहरी ताइन हम झटपट गएन मटर छील के, पीस के, आ नमूना भात बनाए के तब लइके आवत हई। का भौजी, हमरे ताई परेशान भऊ है? अरे, इतनी महंग मटर मिलत बाय और मंगाए हौ, त आपन तुहू और कलुआ दो चार दिन खा थोर थोर बनाए के। पहिले से तोहरे पैसा कौड़ी नाय बा, गरीबी बाटे, ऊपर से हमरे पीछे परेशान हौ। ए दीदी, बिटिया बहिन के खियाए केहू के घटत नाय, भगवान बढ़ोतरिये करत हैं, बढ़ोतरिये। और तू तो हमार ननद हऊ, तोहका हम न खियाइब, अपना खाई लेबै? न नाय बा भौजी, तोहका न खियाई, हम खाई लेई। अब खाई के देखा कितना अच्छा बनाए हई। अब का करी बहिनी, नमूना भात हमार इतना फेवरेट है ना कि ठंडी में तो बहिनी हम कम से कम 2 महीना निमोने भात खाई थे। इतना हम्मे नीक लागत है। अब बनायो हमार भौजैया वैसे बा, जवन मह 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 महकत बाय, लेकिन का करी, अब एका खाई लेब तो बड़की भौजी को न खाए पाइब। तो खाब ओब ना हम निमोना उमोना, जाए दा, चल थई बड़की भौजी कोरी। ए भौजी, उ का है ना, निमोना खाए लेई थे त हमरे पेटवा में बहुत जोर दर्द होए लागत है। ठीक ताई भौजी ना, हम ना खवैया हई। ला, लइ जा, खाए ला, और दे दो कलुआ खाए ले। ए दीदी, थोड़े खाए ला। अरे, इतना प्यार से बनाए है तोहरी ताई, ना ज्यादा खा, थोड़े खाए ला। लावा, अब कहत हौ त खाए लेत हई। हे भौजी, एक दुई कवर खाए लेहे, अब नाय मन मांगत बा। ठीक बा, रहाय दा दीदी, नाय मन मांगत बा तो। हाँ, लइया, रख दा भौजी। सोचित है कि काव बनाए के खियाए देई अपने दीदी का, 2 दिन बदे आए हैं, लेकिन हमरे घर के कुछ नाय खातिन कुछ। अब्बे जइहें जेठनिया किहाँ, तो कुल चीज खइहें, तब भुखाई जाथिन। के कहत हन बहिनी, अमीरी गरीबी के फरक, ये अपने बहिन बिटिया जब अमीरी गरीबी के फरक करिहें, तो दूसर के तो करबे करे। जाए दा बहिनी, जाई अपने बड़की भौजी कोरी, नाय तो बड़की भौजी है कहिहें, देखा दीदी गइन वहीं रहि गइन छोटकिन भौजी के तरफ। ए दीदी, कवन बिस्तरा लगाई? जौने बैठी हो, वही पे लगाई देई, आ ये पे दोनों पे हम और कलुआ होई जाबे। का भौजी परेशान हो, दुई ठी बिस्तरा धरे होबू, और देखत हो इतना जड़वत बा। अरे तुहू और कलुआ ओढ़ के सोवा, जात हई बड़की भौजी तरफ। ठीक बाय दीदी, जा। करी बहिनी, बड़े जने के बना चना कुल चीज बा, तो उन्हीं के डारी नंदियउओ लागत हिन। हमरे गिरत परत बाय कुल ना, हमरी तरफ ना आए सकतिन, रह सकती। ही किहाँ अइहें जइहें। हाँ बहिनी, जाना कौनो विधि आपन हम जीव छोड़ाए के भाग के आयन है, जब कहा हमार छोटकी भौजी आवे देत रही होय। का करी, अब उनके देखा थई न स्तर न बिस्तर न कुछ। अब बड़की भौजी के महला दो महला, अब उनके किहाँ कैसे हम ठंडी में सोई जागी? ए भौजी, भौजी, आई गईन, आई गईन जीव के जमहत करे। का है दीदी, का कहत हौ? ए भौजी, बहुत जोर भूख लाग बा, लावा पनीरिया के सब्जिया पुड़िया खाई। बहुत जोर भूख लाग बा ए भौजी। ए दीदी, तू गयो और 2-3 घंटा वहीं छोटका खिया रहि गयो, तो हम तो सोचन दीदी कि तू वहीं खाए पी के अइबू। कुछ नाय बनाए है दीदी कुछ। एक तो जैसे गऊ है दीदी ना, तबै से हमार मूड़ फाटे लागी, ऐसन फाटत बाय दीदी, ऐसन कि तब से ना हम लेटी हई। तोहार भैया आयन, और उहे जवन खाना ओना रहा, उहे खाए के सोई गयन दीदी। हमार तो जीव नाय निक रहा, कुछ नाय बनाए रहन दीदी, ना कुछ खाबे के है। का बताई दीदी, का हम तोहका खियाई, हमसे तो बहुत बड़ी चूक होई गए। आए दा भौजी, कौनो बात नाय बा। आ मूड़ पिरात रहा, एक आखर तू हमसे कह देहे होतू, दबाई देहे होइत तेल ओल धई के। आव कही दीदी, तू जाए के छोटका किहाँ बैठी रहो। अरे तो बलाए लेहे होतू भौजी, बलौतू तो हम आइत ना। हाँ, बलाएन तो नाय दीदी। रहे दा भौजी, अब का करी, अब उपवासे सोई जाबे। अच्छा चला, बिस्तरवा लगाए दे अच्छे से। ई हाल देख ला बहिनी, हम तो सोचन कि बड़की भौजी पनीर बनवत होइहैं, खीर पूरी। यही के नाते बहिनी ओतना नीक नमूना बनाए रही छोटकी भौजाई, लेकिन हम खाए ना है, भाग के चली आए है इनके किहाँ। कहा थे न बहिनी न कि दाने दाने पे खाने वालों का नाम है। बहिनी हो, हमरे नसीबिया में आज खनवे ना रहा, तो हम कैसे खाइत छोटकी भौजी खिया? चला बहिनी, खनवा नाय मिला, बिस्तरवा ओढ़ौनवा त नीक मिले। ए भौजी, चला अच्छा बिस्तरवा लगाई दा, हम सोई जाई। ए दीदी, बिस्तरा त हमरे नाय बा, उहे एक ठो खटिया बा, वही खटिया पे चल तू न सोई जा। अरे भौजी, इतना बड़ा तहार घर दुआर, तोहरे बिस्तर नाय बा? का मजाक करत हऊ? ए दीदी, उ का है ना कि जौन पिछली बार आए रहू तो उहे बिस्तरवा देहे नाय रहेन, ओका तो पूरा चूहा काट के खतम कई दिहिस। एक कम्मर बचा बा, एक रजाई, वो तहार भैया ओढ़े हैं। अब वही में जात है हमहू गोड़वारी कोरी सोई जाबे। अब कहाँ से तुमका देई, तुहिन बतावा दीदी। कहाँ इतना जड़ाता है बा, सोई जा वही खटिया पे। अच्छा चला भौजी, खटिया लगाई दा, सोई जाई। हाँ चला दीदी। ए दीदी, ला, यही खटिया पे सोवा। ठीक बाय भौजी। जा भौजी, जा तू सोई जा आराम से। आए रही ओढ़ना बिस्तरा ले, ओढ़ना बिस्तरा इनका हम देब, ओढ़ना बिस्तरा लेइहैं। ए बहिनी, जितना आदर करीत है, रोज आए आए पहुँची रहा थिन, जैसे लागत है कि ये कुल चीज फ्री में आवत है, फ्री में। अरे, 1 किलो मिठाई लेहे अइहैं, 1 किलो सेव संतरा लेहे अइहैं, जाए लगिहैं तो 200-400 रुपया दइ दिए थिन, बस वही उतने में होई जात है बहिनी। हमरे बाढ़ा बा, इनका हम रोज मेर मेर से चीज खियाइब। हम बहुत बड़ी गलती किहन है, बहुत। अरे हमार छोटकी भौजाई कहत रही कि दीदी हमरे किहाँ रहा, लेकिन हम नाय माने है। जितना आदर सम्मान हम्मे छोटकी भौजी किहाँ मिला, उतना इनके किहाँ नाय मिला। हम दुई आँख करत रहे, दुई आँख, जवन चीज लाइत है, इन्हीं किहाँ धई देइत है। छोटकी भौजी किहाँ अपने बिस्कुटो तक नाय लइके जाइत, तब्बो हमार छोटकी भौजी जब जाब तब आदर सम्मान करथिन। मजा करे आ रहे बहिनी, बड़की भौजी खिया मजा करे आ रहे। अपना दोनों जने घरे में सोई गएन, हम्मे लाई के सोवाई दिहिन यही बहरे, ये जौन ओसारी पसारी धरे हईन। का करी बहिनी, गुड़ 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 कापत हई, औंघइयो ना आवत ब्याय, ना कुछ ओढ़े के पाए हई, ना बिछावे के। कौनो कौनो तरह रात बीत जात बहिनी, 1 तो बज जाए, कैसो कैसो 4 बज जात तो चली जाइत हम छोटकी भौजी खिया। जान ल बहिनी, भूख के मारा पेट करोवत बाय पेट, और ऊपर से जाड़ लागत जाए। ए, ऐसे धनी आग लागे। का होए बहिनी, ई सब हमरे न करम के सजा है, हमहिन त गलती करे है बहिनी। अरे, जब ये आई बड़की भौजी, छोटकी भौजी को तो हम कहियो झकबे न केहे। आज बहुत दिन के बाद गए रहे हैं। ए बहिनी, हमरे औंघाई न लागे। अब जात हई हम अपने छोटकी भौजी से कहब, तनी आग ओग बार के हम्मे सेकौतिन, हमरे एकदम जाड़ के मारा रहाइस नाय बा। ए भौजी, भौजी, ए कलुआ, कलुआ, देख लागत बाटे तोर फुआ आए हैं का। हाँ मम्मी, बुआ आए हैं, आवा। का बुआ, बहुत सुबेरे बड़के बाबू के यहाँ से आई गयो। ए बेटवा, अपने अम्मा से कहत्या तनकी लाइके आग जलौतिन, देख ला पहिले केतना जड़वत बाय। कस दीदी, बड़े सुबेरे? ए बहिन उठे है, कलुआ के बलाए है। अब हम सोचेन जाई धई दी, दाल ओल होई जाए, दाल धई के चली गएन है बहरे टहरे। अब कलुओ के लियाई के गए रहे है, कहे चल टहर घूमी आओ तनकी। ए भौजी, बहुत जोर जाड़ लाग बाय, लौतू तनकी आग ओग बार के हथवा गोड़वा सेक लेइत। ए बुआ, बैठा, गई हइनी अम्मा, अब्बे आग लइके अइहैं। ए दीदी, सेक ल खूब निक्के हाथ गोड़। अरे भौजी, जाना अबहिन के हमरे जान में जान आए। ओ दीदी, तू तो बड़े जने किहाँ गए रहू है, गद्दा रजाई में सोवे, फिर कैसे 5 बजे उठ के भागू है? का कही भौजी, अब ना पूछत जाना ठीक बा। अरे भौजी, जवन हम सोच के गएन कि जाई, वो तनी बड़ मनई हईन, कुछ नीक नोहर बनाए होइहैं, खाए लेबे। तोहरे खिया इतना बढ़िया निमोना बना रहा है, लेकिन हम छोड़ के चली गए हैं। ऐन भौजी वही पूछा थई, त कहत हईन कि हम तो कुछ बनाएन नाय है दीदी, हमार तो मूड़ पिरात बा। जवन बासी कूसी रहा तवन तहार भैया खाए पी के सोई गएन। तब तो भौजी हमरे गुस्सा लाग, अब भूखौ लाग रही, लेकिन काव कह सकी थे। अच्छा भौजी लावा, दे बिस्तरा उस्तरा सोई। अब भौजी काव किहिन, वही जवन पिछोरवा मड़ैया नाय धरे हैं ईंटवा जोराई के, वहीं गइन हमार खटिया बिछाई दीन, वहीं जहाँ नलकवा लाग बा बहरवा, खटिया बिछाई दीन बहिनी। और एक कौठी न बिस्तरा न ओढ़ना, कहत हैं दीदी यहीं सोवा। अब जान ला भौजी, रात भर हम कैसे गुरगुर गुरगुर वहीं सोए है, हमार जियरे जाना थे भौजी, कौने विध हमार रात बीत है। अरे है मना कहे भौजी ने कि जाई छोटकी भौजी के बलाई और कह देई कुछ बरतू हाथ गोड़ सेकित, फिर सोची कि बहिन इतना रात बाय। अरे तो फुआ, गद्दा गलैचा में सोवे गए रहू है, तब मम्मी कहत रहिन कि यहीं बिस्तरा लगाए देई, तब नाय सोऊ है। हाँ दीदी, यहीं सोए होतू, आखिर हमरे जवन बिस्तरवा रहा, तवन तो तुम्हें देबे करित। का करी भौजी, बहुत पछताने, बहुत। जान ला भौजी, रात भर भूख के मारा पेट करोइस है। ए दीदी, तू बैठी रहा, हम निमोनवा भतवा बहिन धरे है, जात है ना गरम कई के लइके आइब, खाई लो हो। हाँ भौजी, हाँ, जा तनी गरमाई दे, लावा खाई लेई। एका कहत हन बहिनी, अमीरी गरीबी। बहिनी हो, जे अमीर रहत है, वो केहू की एक दाना ना दे चाहत, और जे गरीब रहत है ना, ओकर दिल बहुत बड़ा रहत है, बहुत। आज हमहू के पता चल गए बहिनी कि अमीर गरीब कैसन होत हैं। ए दीदी, अब तू खाए ले, हम तनी हाथ गोड़ सेक लेई, जाब खेते में। ए भौजिया, निमनवा भतवा खाए लेई, चली हमहू तोहरे सथवा खेतवा में घूम टहरी आई। ठीक बाय दीदी, चला। हाँ भौजी, का करब घरा बैठ के? आज भौजी हमारे आँख खुली गए। अब तो बड़की भौजी खिया जिंदगी में न परग देब भौजी, तोहरे न खिया आइब। नहीं दीदी, ऐसन बात ना बा। उनहु तहार भौजाइन हई, हमहू हई। हाल चाल सबके किहाँ लेके चाही। हाँ, खाऊ रहू हमरे किहाँ। नाही भौजी, अब त हम परग न देब परग, तू का जाने हऊ। हाँ बहिनी भैया लोग, हमरी के नाय, जे केहू अमीरी गरीबी में फर्क देखावत होया, तो भैया हाथ जोड़ के निवेदन करत हई, ई फर्क न देखाया, अपने मन से अमीरी और गरीबी के बहम निकार दिहा। यह हो, जवन इज्जत गरीबे के घरे खिया पाई जावे, उ इज्जत अमीरे किहाँ न पइबे। वीडियो अच्छी लाग होए तो कमेंट कइके जरूर बताया और लाइक, शेयर, सब्सक्राइब करब ना भूलत जाया। धन्यवाद।